और बताओ, किस्सा ना देबा? हम ना देब, तू देबू। हमरे लाज लागता। आ लाज लागता तो आँख बंद कर, तब शुरू किया जाए। आँख बंद कई के? हाँ, चल, आँख बंद करा। चला, ठीक बा। बाबू हो। का रे? पैसा दे दो। भा सुबेर सारे पैसा दे दिया, जब देखा तब सारे पैसा मांगत रहते, तै रोज सारे पैसा मांगत है। का करबे पैसे रे? का फालतू मांगत है? तब का होए पैसे? वैलेंटाइन के पैसा मांगत ही। ई वैलेंटाइन का होत रे? अरे, वैलेंटाइन डे एक किताब है, जानते हैं, हमरे स्कूल में लाग बा। अगर पैसा ना देबा, बिहान फेल हो जाए, तब जिन बोले, हाँ? ना, ना, ठीक, ठीक, देते हैं पैसे। हाँ, लाओ तो जल्दी। ले पैसे, अच्छे से पढ़े, हाँ? अरे बाबू, तू टेंशन नहीं ले, जानते हैं, किताब ले ले वैलेंटाइन डे के, अच्छे से पढ़ब और तोहार नाम खूब रोशन करब, जानते हैं, पूरा गांव तोहार नाम होए। हाँ, ठीक है, हम टेंशन ना लेते हैं। हाँ। टेंशन तू ला, अगर फेल भया ना, मार गांड लाल कइ देब तोहार हम। अरे बाबू, तू टेंशन नहीं ले, अगर पैसा दे है ना, तो अबकी हम पास हो जाब। हाँ, ठीक, पास ना होए क्या है? हाँ। टॉप करे क्या है? अब पढ़ब ना एको दिन, जानते हैं। का करी रे? जब पेपर होए लागे ना, तो मास्टर के जानते हैं, घूस खियाई देब। अरे सारे, तब का करी, पैसवा मांग हमसे ले जाता है? ये किताबी पैसा है। ए, किताबिये लेबा तब तो पढ़बा। अरे बाबू, थोड़ा बहुत पढ़ा, थोड़ा बहुत घूस खियाई देब, चलता यहाँ। चल ठीक है। राम राम। हाँ, राम राम। स्कूले वाले सारे ना जवन जवन किताब लागू कइ दिन हन, ओकर नामे न ले पउबा। बेलन डे, निपुरवा डे, कनी कौन कौन किताब है। गाँव के लड़किया सारे मारे हन उबियाइ लीन, एक्खे गुलाबे के पेड़ बाटे, लइ जाए, लइ जाए, साले वैलेंटाइन डे, निपोरवा डे मनावत हन। चाहे जे आइगे नहीं, लाठी लाई मार के हाथ गोड़ तोड़ डारब। यहीं चलते चुप मार बैठे बा, आज पूरा दिन भर यहीं रखाउब। आवइ देखित के आवत हन, आवइ। भैया हो। का हो? भैया, ये फुलवा चाहत रहा। का करबा? भैया, काम बा। हम जानत ही कवन काम बा, लइ जाए लड़की के प्रपोज करबा ना? तो हो राजू भैया, ऐस बोलत हा, हम ई सब गलत काम ना करी, ठीक बा? गलत काम राधे श्याम, हरि ओम, हरि ओम। हम जानते हैं गलत काम ना करी, हम एकर लइ जाब ना, हाँ। फूल चढ़ाउब मंदिरे में। तू तो रोज मुर्गा मछरी खात है, तू तो पूजा करबे नाहीं करता, त कहाँ लइ जाके मंदिर में चढ़उबे? अरे भैया, हमरे बाबू पूजा करते हैं। तोहरे बाबुओ बहुत बड़ा खवार हैं मुर्गा मछरी के। नाहीं भैया, वो मंगलवार के नाहीं खाते हैं। अच्छा। और शनिवार के। ठीक बा, ठीक भैया, तोड़ ला तब। हाँ भैया, जानते हैं हमसे गलत काम नाहीं करी यार। ठीक बा, तोड़ ला, अब तोहरे बाबू से आके मिली थे हम। हाँ भैया, जाके मिल लिया ना बाबू से। ठीक बा, ठीक है। हाँ। जा। भैया, ठीक बा। हाँ, ठीक बा, जा। यह एक्खे ढोढ़ी बचा बा, एका काव रखाए, लेकिन सारे कौनो भरोसो ना, इहो तोड़ ले जाई, यही चलते इहो बैठ के रखाओ ढोढ़िए। निबहुरू पता ना कहाँ रहि गइन, अबे तक पहुँचबे नाहीं किहन। कहेन रानी आवत ही, आवत ही, का जानी कौने हाथी घोड़ा से आवत ही, पहुँच नाहीं पाएन। हम ये भैंसियन के ना घाम में झुरात ही, हमार कपार फाटत है। घामे के मारे कहूँ बेहोश ना होइ जाई। रानी आइ गए। कहाँ रहे इतना देर? गए दूसरे लड़की से मिले। का? मतलब ना, हमरे बाबू हमका रोक ले रहेन। का कहे बाबू तोहार? बाबू कहे ना पैसा ना देब, उनका बहुत बहकाए तब जाके पैसा देहेन। अच्छा चला ठीक बाटे। रानी, हैप्पी गुलाब डे। हैप्पी गुलाब डे नाहीं होत, हैप्पी रोज डे होत है। हाँ, तो हम अंग्रेजी नाहीं पढ़े ही। तो स्कूल में का पढ़े जात हैं? काका गागा और हिंदी। हिंदी जिन पढ़ा, प्योर इंग्लिश पढ़ा, इंग्लिश। इंग्लिश पढ़बू, अंग्रेज बनबू? और का, अंग्रेज बनबे करब। ज्यादा अगर अंग्रेज बने के शौक होए ना, अंग्रेज से बियाह कर, तोहार जौन लड़कियां रहेन ना, उन्नो अंग्रेजी बोलिहैं। हाँ, लेकिन अंग्रेज मिलते ही ना बाटे ना, बियाह कइ ले। अपना वो एक नंबर के अल्हड़ गंवार देसी, तोहार लड़कियां अंग्रेज हो जइहैं, उन्हन कहिहैं छू छा फू फा, कुछ समझी न पाबू। हाँ, तो वो गोर गोर रहे, कम से कम तोहरी तरह करिया जाड़ तो भुजवा न रहे। चला ठीक बा। हाँ, ठीक बाटे। ई बतावा, हाँ। खाली एक ही रोज डे के देबा गुलाबई, हमार गिफ्ट कहाँ बाटे? मतलब तू गिफ्ट से प्यार करबू? गिफ्ट से प्यार ना करब, लेकिन तोहर फर्ज का होते अपने रानी बेरे गिफ्ट लइके चली, कुछ बढ़िया बढ़िया कपड़ा उपड़ा ले चली, लेकिन खाली झुरान गुलाब लइके चला आए। गिफ्ट तू हमका दे सकत हो ना? हम तोहे का देई? अरे तो मतलब पैसा से तू प्यार करबू? पैसा से ना प्यार करब, लेकिन जिंदगी में पैसा हुआ पर राजा बहुत जरूरी होत है। तोका कितना पैसा चाहिए का बतावा? हमें? हाँ। ज्यादा नाहीं हो, कोनो 50 लाख चाही। तोका 50 लाख चाही? हाँ। हमरे लगे 50 लाख रुपया नाहीं बा ना, हम 50 लाख रुपया देखेन बाटी, ठीक बा? जा, जेकरे लगे 50 लाख रुपया होई, वहीं से तू प्यार कइले। टाटा, गुड बाय, नाक छिरिक के चाटा। अरे, अरे राजा, सुना, सुना तब। हाँ। तू पागल हा का? हम तोरे पैसा से प्यार नाहीं करीत, हमें पैसा ना चाही, हम तो खाली तोसे और तोरे दिल से प्यार करी थी। हमसे? हाँ। चला ठीक बा, जानता हूँ। हाँ। ला, 500 रुपया हमरे बाबू देहे रहेन ना। हाँ। कहेन जा जो ना किताब ले लिया, अच्छे से पढ़ाई की है। उनका का पता ही हम बड़की पढ़ाई करता ही। अरे यार, तो हमरो लिए पढ़ाई करत तो जरूरी बा। हाँ, अब जात ही, हाँ। अब जौन है ना बिहान फेर आउब, जौन है भियान ना तोरे लिए फिर गिफ्ट लेके आउब, भियान प्रपोज डे है। हाँ। जा। एक काम करन, ना होए पैसा तो लाई ल्या। ला बता, ले जाई। अरे जाए दे स्वामी, तो हमरे पैसा आटे ना। चला ठीक बा तब। चला ठीक बा, बाय बाय, हाँ? Bye, bye, bye. काल कोनो बढ़िया गिफ्ट लेके आया हमें खुश करे बरे। अरे टेंशन नहीं ला, एक बोरा भूसा ले आउब। हम तो कहते हैं बार हमें ना प्रपोज डे पे आईफोन दे देते हैं। आईफोन? हाँ। चला सोचब हम, अगर पैसे कौड़ी जुगाड़ हो जाए ना, तो जौन आए ना, तोका लाइके दे देब आईफोन। चला ठीक बाटे। ठीक है ना? काल टाइम से आया, लेकिन आज बहुत लेट कइ दिहे रहा। अरे हम पहले आके बैठे रहब कल। ठीक बा, ठीक बा। जाई? जा। Bye bye. Bye bye. 500 रुपया मिल गया, चलता ही पार्लर में रच के वैक्स वैक्स करवाई लेबे, कम से कम कुछ तो खर्चा बर्चा दे नदीगाड़ू। देख्या, 50 लाख के बात करे तो एकदम मुड़ई लागेन, कहत है तब जा दूसर बॉयफ्रेंड हेर ला, दूसर का ओकरे हेरब, चूसब त तू ही। आह, देखा बुढ़ऊ के मोहबाई के हाथ उठाए के सोवत हइन है। ए बुढ़ऊ, हे! हाँ, हाँ। ऐसे डेरात है जैसे तोहका कुछ डसत बाटे। डसाई नाहीं, हम सोचे चुरैल आएगी, उहे डेरवावत बाटे, उठ के। अच्छा, तू कौने शैतान से कम हा? तोहका देख के खुदे मनई डेराई जइहैं। हाँ, ठीक है, काम बोला। काम बोला। कहते हमका पैसे दे देना, हम जाब बाजारे मेकअप करावे। ए, का कहू है? अरे मेकअप करावे जाब। अरे बुढ़ाई के यहू 4 साल और रुक जा, चमड़वा जुलजुल हो जाए, तब जा मेकअप करावे। बुढ़ाई दे मेकअप करावत हईन। हे देखा, हम तो अबे बहुत जवान बाटी, हमसे बूढ़ बूढ़ मेहरारू जाके मेकअप करा के ना एकदम जवान बन जात ही। ठीक बाटे, हमें लगे पैसा नाहीं बाटे, तू जा अंदर सामान लेके, तोहार मेकअप हम कइ देई। तू कइ देबा? हाँ। तू कौन मेकअप करबा? तोहरे कौन सहूर बाटे? अरे तू जनतू ना, हम पहिले ना 4 साल मेकअप करे रहे, जाए बम्बई में करे रहे ना, बहुत सुंदर सुंदर मेहरारू के। हाँ, करे रहा होबा, अब गोड़ हाथ तहार नाहीं काम करते, इन्हें खराब कर देबा हमार मेकअप, हमका पैसे दा, हम जाबे। अरे बूढ़ा, तू बिल्कुल चिंता ना कर, रिच्चो ना खराब करवाई। एक दाईं एक मेहरारू करे रहे ना, वो विश्व सुंदरी के अवार्ड जीती रही। सही में? हाँ। झूठ जिन बोला हमसे। अरे तोहार कइ देब ना, पूरे गांव के लवंडा तोहरे ऊपर लाइन मारही। सच्ची-मुच्ची में? हाँ। तब लइ आई? जा लेके आओ, जल्दी लेके आओ। ठीक बा बुढ़ऊ। एनहु देखा, बुढ़ाई दे मेकअपा करावत हईन, गजब गजब मेहरारू होइ गईन, सरवा मेकअप हियाँ हमसे कुछ ना लगाइत, वैसे परक परक ही मेकअप करही। हाँ, का बुढ़ऊ, का कुछ कहत रहा का? कुछ ना कहते, बैठे कुर्सी, बैठे, बैठे। हाँ। तनी बढ़िया से किहा ना। हाँ, ठीक है। ये पड़ोसी देख के जर जाए। हाँ, हाँ, तू चिंता ना करा। हाँ, अच्छे से किहा। हाँ, 12 बजत है। ए बाबू। का रे, का रे? बाबू, हमका पैसा चाही, पैसा। सारे पैसा अबे काल दिन रहे तोका रे। तो आज फिर चाही, फिर स्कूल में किताब लाग बा। जौन काल किताब ले रहे, उ का पढ़ गया रे? अरे तो वैलेंटाइन किताब रही ने, हाँ। आज प्रपोज डे किताब है। तोहरे स्कूल में सारे ना गजब गजब निपोरा निपोरा, कौनो बेलन किताब, कौनो प्रपोज किताब, कौन कौन किताब, हम उबिया गई सारे तोहरे किताब से। अगर पैसा ना दे, जिन बकवास जिन करा, हम जाता ही फेल हो जा तब जिन कहा। अरे नहीं बेटवा नहीं, हे बुढ़ऊ हे, का किचिर पिचिर फाने है, दई देना बेटवा, पढ़ाई खातिर पैसा मांगत है। टाप कइ दे, हाँ। अरे तू टेंशन जिन ला। हाँ, ले पकड़। ला बता, और बात सुन ला। हाँ। हमका एक बार में ना इकट्ठा 50,000 रुपये दे दे, हम बार बार ना मांगब। सारे का करी 50,000 दे दे रे? रोज किताब लागत है, कॉपी लागत है, पेन लागत, कलम लागत है। रोज तोरे स्कूल में सत्त आठ किताब लागे, एकर मतलब रोज तोके सारे पैसे देबे? एक काम करे, तू स्कूल में चला, चला, ठीक बा? मास्टर से बात कइले, हमरे शौक नाहीं लागबे, ठीक बा? वो सब रोज नई नई किताब लगावत हन, तो ओमन हम काव करी? नाहीं, हमरे लगे टाइम नाहीं बाटे, हम तोहरे स्कूल में जाब। वैसे ना, हमें गुरुजी से डर लागत है, जब डंडा लेके पीटे थे। तो तू काव करते है, तोरे पास टाइम नाहीं बे? हम बहुत इंपॉर्टेंट काम करे जात बाटी। हे, तू टेंशन जिन ला। हाँ। जा, जितना तोहका किताब कॉपी लागे ना, हम देवाउब पैसा, जा तू। चला, ठीक बा। हाँ, हाँ, जा। जा दे, आशीर्वाद दे, जाइए, अबकी पास हो जाए। हाँ, हाँ, खुश रहा, खुश रहा बेटवा। हाँ। टाप कइ दे। चला बूढ़े। हाँ, हाँ, ला, ला। चश्मा निकाल दे। हाँ, हाँ, हाँ। हाँ। आज तोका एकदम ब्यूटीफुल बनाई देब हम। एकदम मस्त से बने, जइहे पड़ोसी देख के ना झन्न होइ जाई। पड़ोसी नहीं, हाँ। पूरा आरी बगल गांव देख वाले ना, हाँ। तोका देख के पगला जइहीं, भागही तोसी दूर दूर। अरे, तो हम बताई देब ना कि हमार बुढ़ऊ मेकअप करे हैं, जेका जेका करावे के होई ना, हमार बुढ़ऊ 4 साल कोर्स करे रहे हैं। नहीं, अब हम बुढ़ाई नहीं, कहाँ मेकअप कर पाऊ। अरे नहीं, चार पैसा मिल जाए ना, दूसरे के कइ देबा तो। हाँ, हाँ। हाँ। अब शीशे में देखा। आय? हाँ, देखा। इतना जल्दी कइ भैया? हाँ, हाँ। कुल लगाई दी है ना? कुल लगाई दिन बाटी। बरसवा मारा कि ना? ना, ना, बरसवा नहीं मार, लावा मार दे। इही बा बरसवा। हम आँख मुने है तो बढ़िया सेट कइ दिए, बराबर हो जाई जहिए। हाँ। अब देखा, ये शीशे में देखा। अब इधर देखा तही। ई का करे हया? मेकअप करे हई। हाँ, ई तो पूरा बानर हमका बनाई दिया हया। अरे तू बानर अस बटबे की और कैसे करी? यहाँ हमरे जैसे आवत रहा वैसे करे बाटी। ऐसे मेकअप कइ जात है? हाँ, और कैसे कइ जात है? मारा पूरा सत्यानाश कइ दिया। अरे पूरा क्रीम मुँह में पोतरे के रहत है, हम पोतर दे, और कैसे करी यहाँ? अरे दहिजरू नाती, लिपस्टिक है, क्रीम नाहीं है। ई लिपस्टिक है? तऊ? हम तो सोची क्रीम है। क्रीम यह बाटा, ई वाला क्रीम रहा। लावा एकर रगड़ दे यहाँ। अरे अब का रगड़ देबा? इतना बढ़िया लागत बाटू, वैसना पूरा गाँव मेहरारू नाहीं हिन। हटा, हमार जीव जरा दिया, अब हमार मूड़े खराब होत, बता देता ही है। अच्छा चला, फिर से कह दी। नहीं, अब तू रहत करे के। हाँ, तब? बड़का 4 साल के निपोरा करे रहे ना, हमका बहकावत रहे ना, हम जानत रहे ना, तोरे के थोक सहूर नाई बाटई। बहुत बढ़िया लागत बाटू। जब तोरे गोड़ दबावे सहूर नाई बाटई, हमार एक बात सिखाए हैं, कपड़ा धोए सहूर नाई रहा, हमार साया धोत रहा, कुल में जौन आई, माटी बैठे रहत रहा है। और रोज पहले हम तहार गोड़ दबावत रहे, साया मीजत रहे, आज आऊ हमसे मेकअप करावे, मेकअप तहार बढ़िया से कइ दिए हम। मतलब बदला साधत है ना? ना, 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 जा घरे में, हम जाते ही खेते में। चला ठीक बाटे, जा। जा। देखा कहाँ रहिएन, अबे तक पहुँचबे नाहीं किहेन, फिर एह बार लेट कइ देहेन, हमहिन पहुँचे जल्दी। हर बार की आदत है इनकर, अगरो आवत रही, मैं अगोरत रहा, अगोरत रहा घाम में बैठ के। हमरा बहुत रिस लागत है। ए, यहीं क्या होता है? का होता है, का देखा नहीं बैठी यही? का करे यहीं बैठी हो खेतवा में? अरे भैया, हमरे स्कूल एक छुट्टी भई बा, लंच करे बरे बैठी यही। यहाँ खेतवा में बैठ के लंच हो, जा भागा स्कूल में, जा निकला। अरे का खेतवा में बैठ के हम लंच ना कर सकी? नहीं, जा स्कूल में, जा निकला, उठा। हाँ, जाते ढेर करो बाजिन, जैसे तोहरे खेत है। हाँ, तो और केकर है खेती? हाँ, बड़का आई है। जा निकला हियाँ से। भैंस चरावता ना, भैंस चरावा। भैंस ना, लीलगा खदेरत है, जा निकला हियाँ से। ए, हाँ। ए, ए, हाँ। या देखा, अबे तक आए नाहीं पाए हैं। आज जौन है हम पहले पहुँचा ही। पता न कहाँ रहि गए, रुका इनके लगे हम घंटी मिलाइत किल्लिक किल्लिक, ओकरे बाद पता करित कहाँ बाटिन है। इनका हम कह रहे आज हम पहले पहुँचब, हम पहले पहुँच गए, अब ये पीछे रह गए आज। लगा फोन, फोन लगा बा, उठाओ जल्दी। हेलो। हेलो। हाँ, बोला। कहाँ बाटू? आज हम पहले पहुँचा ही। तू पहले नाहीं पहुँचा, समझे? तोसे पहले हम वहाँ पहुँच के तारे इंतजार करते रहे, खिलड़किया हुआँ समय हटाए दे डांट के। का बात करता हूँ? और नहीं क्या? कहाँ बाटू तब? अबहीं हम सरसई के पीछे, आवा तू। सरसई के पीछे? हाँ। चला ठीक, तुरंत आवत ही। हाँ, आवा जल्दी। हाँ। हम तो हियाँ ऊख चूख मजे लेते, जब वहीं तब देखा जाए। आई गए। ई बताओ कौन रहा सारू जौन तोके भगाए सा? उ लंबक रहन, करिया करिया कपड़ा पहिने रहन, जाने हमें भगाए देस ना दी, का दे, भागा हियाँ का कर तुम का लंच करे, का खेतम के लंच करत है। तू कहा सारे को का अब्बे हम जाके मारी, कौन रहा? ओका चिन्हे हू? ओका चेहरा गोर गोर बा। हमरे अब गुस्सा लागे, अगर गुस्सा लागे ना, बंडी उंडी फाड़ देब। अरे तो बंडी फाड़ के का करबा ना, दिग्याड़ू ओका मारे के चाही तो अपन कपड़ा फरबा। जैसे घातक पिक्चर में सनी देओल बंडी नहीं फाड़े रहे ना, वैसे खचाक से बंडी फाड़ब, हमरे आगे जे आ जाए ना, उसे हम बाँच लेब। अरे तो सनी देओल मारपीट में फाड़े रहेन। अरे तो हम साने ओड़े सबसे बाँच जाब। तू? हाँ। अच्छा। कुल छोड़ा, पहले तोका हम गिफ्ट देई। हाँ, जल्दी निकाला गिफ्ट। हाँ, आज जानता हूँ, हाँ। प्रपोज डे है, तोका गिफ्ट दे, प्रपोज कर देई। ले पकड़ा रानी, happy propose day. Happy propose day. हाँ, ठीक बा। और ना, तोरे लिए जहाँ लगे ना, हम अपने बाबू से पैसे रोज मांग लेइत है। ले आवा दा ना। ले पकड़ा पैसे। का यार, मन दुखी कर दिए थे। हाँ? हमार मन दुखी कर दिए थे। का भाई? हर बार खाली 500 रुपया। हमरे बाबू 500 देबे करते हैं, उनसे आज कहे ना, बाबू हमका रोज 500-500 जौन देबा, इकट्ठा हमका 50,000 दे दे। जब बाबू 50,000 देंगे ना, तब तोका लाइ दे देब रानी। 500 रुपया अगले बार दे रहे, ठीक से है, बैक्सो नाई करी, नहीं हर हर उचार के फेंक दीन। बैक्स बताओ तो हम खुदे करे 2 रुपये की पत्ती लेके। पत्ती थोड़ी ना, जौन बैक्स होत है ना, हाँ। वो बहुत नेचुरल रहत है। 3-4 महीना बाद जौन है शरीर में बाल आवत है, और जौन पत्ती वाला रहत है ना, दूसरे दिन आ जात है। अपने गेटिया पे जौन बरवा बनवा था ना, चलो उसी बनवा दे। अच्छा, हम नाउस बनवाओ बार। तब, तब। अरे, हम पार्लर में जाई बनवाओ, देखा। मशीन वशीन लगाई के बनावत ही। पहले बात सुन ला। हाँ। रोज डे होइ गया, हाँ। प्रपोज डे होइ गया, ठीक है? और तोका पैसे दे दे, कल जौन है ना, किस डे है, किस डे है, कल जौन है, चुम्मा उम्मा ले जाए, ठीक बा? रानी, टाइम से चली जाओ, दोनों जने जौन है, किस उस लिया जाए और किस डे मनावा जाए, ओकरे बाद तोका गिफ्ट देब, पैसे देब, चॉकलेट देब, तब फिर अपने घरे जाऊ। हम तो कहत ही काल ना, हाँ। नया जोड़ा लियावा, मंगलसूत्र लियावा, ही लागे पहिनाई दे हमई। कल बियाह के ले हो जाए? हाँ। बियाह लास्ट दिन किया जाए, जौन दिन 14 तारीख रहे, जौन दिन वैलेंटाइन डे रहे। Valentine day? हाँ। ठीक बाटे। वैलेंटाइन डे का होत है वैसे? बेलना का रोटी बेला जात है। अच्छा, तब तुम्हें कौन जरूरत है? अपने घरे बेल लेब ना। नाहीं तो हमरे सामने बेल के दिखाबू, तब तो बियाह तोसे करब। सही कहा था, ठीक बाटे। बेगिया का लग रोज चलावत है? यही हम गिफ्टवा तो लेके आया है, घर से बहाना बना के निकली तो स्कूल जात ही, बाबू हमरे तबे पैसवा देत हैं। पैसे में का बा? अमन गिफ्ट बढ़िया पैक कराए, जब घरे खोलबू तब पता लागे। तू कहीं खोल लेता। नहीं, ये जिन खोला भैया, गिफ्ट अकेले में खोल जात है। ठीक बा, ठीक बा। डढ़ियावा सार फेर आज जानता हूँ। हाँ। एक काम कर, तू अपने घरे, हम अपने घरे। चलो, ठीक बा। हाँ, टाइम से आ जाऊ, हाँ? जा, हाँ। हाँ, अब एक आध बार तो हम गिफ्ट देबै जरूर बढ़िया। हाँ, हाँ, तू भैया, मैं कुछ दे। देबै, देबै, स्वामी काहे परेशान है? हाँ, हाँ, जा, जा। चल, ठीक बा, कौन बाय। है रे? भाग, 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 जल्दी भाग, जल्दी जा, जा। अरे सरवा, ई सार पता नहीं कहाँ से आवत बा। इहे कुल करू, और कौनो काम नाहीं तोहका करे का? ई काम ना ये है। ए, कौन काम ई है यहाँ? इतना काई परब, अगर छटक के गिरबा ना, तो गाँड़ में हुकुल टूट जाए। ए, जाए गोरू बछरू कोयर ना डारे के, खुरपा ले झूठे ई खुरुर खुरुर फाने हिन। ई खुरपो ला हमार मन करत है ना, तहार दाढ़ियो धक छोल देई। हमार दाढ़ी छोलबू ना, तहार बरवा छोल टकली बने देबे। टकली बनाई दे, मेकअप हमार करे रहन हो, जैसे भूत हमका बनाए रहन हैं। अच्छा, बताओ, मेकअप बढ़िया करे रहे ना, एकदम सुंदर। जैसे तू बाटा सुंदर ना छछुन्नर रे, करके वो साँड़े से वैसे कऊ दे रहा, हमका बानर बनाई दे रहा। जौने हिसाब से करे रहे ना, अगर पूरा गाँव टहरतू ना, तो ओकर 56 लड़के लगते हैं। हाँ, लखे वाले तो लखबे करते हैं। ओमे 16 जने बेहोश हो जाते हैं। हाँ, हाँ, ये तो सही कहा। हाँ। ए, का रे? तू राजू कहाँ बारे, तो कब से हेरत ही? का करे हमें हेरते हैं? पैसा चाही, पैसा। अरे सारे तोसी हम परेशान होइ गई, जब तई हमरे लगे आवत है, पैसे ही मांगत है। भाग जे, हमरे लगे पैसे ना बटे। अरे बाबू, वह फेल हो जाब जौन है, तब कहबा सरऊ फेल होइ गया। ये बताओ, आज का हुआ है जौन तोका पैसा चाही? आज माई जानता हूँ, किस डे है, किस डे? हे बुढ़ऊ, हाँ। दई दे बेटवा पैसा मांगा। जानता हूँ माई, हाँ। किस डे है आज? Practical, practical. हाँ। तै पैसा ना है, हमार जान ले ले, सारे जान ले ले। अरे जान ले का करब, हमका जानते हैं पैसा चाहिए, आज किस डे है, ओका बढ़िया से ना प्रैक्टिकल कई जौन है ना, आज स्कूल में दिखाई है। हमरे लगे ना है बेटे, जे वैसे। बुढ़ऊ हे, हाँ। काहे छछन न फानत हो बेटवा, पढ़ लिख के बड़का सरकारी नौकरी करे लागे ना, तो हर कुल पैसा चुकता कइ दे, दे देवा करा ओकर पैसा। बार बार सर हमें पास ही होके धमकी देत रहत है। अगर सरवा ना पास भा ना, ससुर हम गाँड़ काट देब। ला पकड़ा। अरे तो बिना पैसा कैसे पढ़ लिखे? ई का 500 रुपये देते हैं? ए, सारे तोहरे पढ़ाई के पीछे हमार लाखों रुपये खर्च होइगे, आज का तो 500 रुपये देता है। 2000 लाख बा प्रैक्टिकल में, किस डे जौन है ना, एमन खर्चा ज्यादा लागत है। देखा तो हूँ। दे दे, दे दे, दे दे। 2000 दे। 2000। हाँ। दे दे, दे दे। ले पकड़ ले। बुढ़ऊ करी करी नोट धरे बाटे, हम मेकअप के मांगे तो नाई देहन, हमका कहे पैसा नाई ने। चुप रहा, पढ़ाई भी देत बाटी। चला ठीक जात ही। हाँ, जे। देखा गिरा जिन बेटवा इतना छटकन बा। जल्दी जल्दी साफ करा। साफ तो करत बाटी। जीभी के लबर लबर चाट के। हाँ, हम करवत है, तू चाटे जा। हाँ। बाबू चल खाना खाई ले। ए, करे बिट्टी, हम ते एक बात बताओ, तै पढ़े लिखे बाटी, ई rose day, propose day, kiss day का होत है? बाबू, तू काहे पूछत है? केहू पटाया है का? अरे नाही, तोर भइयो रोज सार हमसे पैसे मांग के ले जात है, ये कुल कह के। अरे बताए ना, किस डे का कहत है? जो लड़के लड़की एक दूसरे के पटाए रहत है ना, उन्होंने एक दूसरे के चुम्मा लेत हैं। ए, का कहत है? हाँ, वो किस डे कहत हैं। आ, देखा तो अपने बेटवा ससुर के, रोज ससुर हमसे बहाना बना बनाए पैसे मांग मांग ले जात हैं। हम्मे लागत बा जरूर सार कौनो लड़की पटाए बाटे। का लखा तो जल्दी चला उनके पीछे पीछे। नहीं हमार, हमहू कहत है, चला जल्दी से। नहीं हमार पूरा पैसे सार बर्बाद कर दे, चला। चला। त बड़ा हमरा आँखी के पुतरिया, जन मोरे जियरा के जरी रहा हो। हरियर हरियर चूड़िया ए दुल्हा। रानी आके बैठी हो? हाँ। हम तो कही ना वो आज किस डे है, काहे जौन लड़कियन होतिन ना बहुत चालू होतिन, rose day, propose day, teddy day, ओकरे बाद चॉकलेट डे, हर दिन अइहाँ गिफ्ट ले लइहाँ। जौन दिन किस डे रहे ना, वो दिन ना जाउतिन, लेकिन तुमसे सच्चा प्यार करतू, आई गई हो। हाँ, तो जब हम तोसे सच्चा प्यार करता ही, किस डे, हग डे, मूत डे, कुल तोहरे बारे विश करब ना हम। हाँ रानी, हमहू तोसे दिल से प्यार करी था, यहीं पर है ना, आज है ना तोहरे लिए ज्यादा पैसा लाई है, पूरा पार 2000 रुपया लाई है, 2000। हाँ, तो 2000 बहुत ज्यादा बा, का बड़का खुश होता है? ला पकड़ा, पकड़ा। 2000 में का होई वाला? 2000 में मेकअप तो सही से ना होई पाए। तब कितना चाही? कम से कम 50,000 लियावे लाए रहन हा। 50,000? तब का? कोशिश करब जानता हूँ, अब की बार बनिए जैसे हमरे घरे आए, जैसे बाबू गेहूं बेचे ही ना, पैसे तुरंत चुराई लेब हम। ठीक बा राजा, वैसे तो हम तोसे प्यार करी थे, पैसा वैसे तो मान लो मामूली बात है, अगर रखे के होई मन होई तो रख ही लिया। लाओ अच्छा रख ले। तोका बुरा लागे अगर हम ना रखब तो जाए दा। और बताओ, किस्सा ना देबा? हम ना देब, तू देबू। हमरे लाज लागता। आ लाज लागता तो आँख बंद कर, तब शुरू किया जाए। आँख बंद कई के? हाँ, चल, आँख बंद करा। चला, ठीक बा। आहा बेटा, यही पढ़ाई होत सारे, हैं? तू सारे रोज हमसे पैसे लइके आए के यही लड़की के देत बाटा, हैं? ए बुढ़ऊ, एक बात कही? हाँ। लड़किये बड़ी नीक रही, बियहवा कराए काहे देता बेटवा का अपने? बियाह कराए दे ससुर के, बर्द भोंग 1 रुपये कमात धमात बाटे, बियाह कराए दे। चुप रहा राजू पहले। काऊ? जानते हैं, उ लड़किया हमार बहिन लागे, ठीक बा? उ ना स्कूले के हमार फ्रेंड आए, उ हमका इहाँ पढ़ावत रही, जानते हैं? हाँ, तो आज किस डे पे चुम्मा देत रही ना तो का? नहीं, उ पढ़ावत रही, कैसे पढ़ जात है। ऐसे। अच्छा, हम्मे चूतिया समझता सारे। उ ना बायोलॉजी पढ़ावत रही, बायोलॉजी। ओमन कैसे किस लग जात है, कैसे चुम्मा उम्मा, ये कुल पढ़ावत रही। तहार बाबू तो चूतिया है ये, यहाँ अगर हम ना बताए होए। हे देखा बेटवा, हाँ। तहार बायोलॉजी आजुक बार ना चले झोलक भट्ठा पे, हाँ। जब वही ईंटे पथबा तब। आज से तोर पढ़ाई लिखाई बंद, चल सारे भट्ठा पे ईंटे पाथ, चल। का बात करता बाबू? हाँ, बंद, बंद, आज से उठ। हम भट्ठा पे ईंटे पाथब? और के पाथे हैं? पढ़ाई लिखाई बंद, सारे उठ। अरे बाबू, हम नौकरी लेब। नौकरी, नौकरी निपोर नाई लेके आए, चल के भट्ठा पे ईंटा पाथ के चार पैसे कमाए के आए, हाँ? चला, चला, चला। लखा दिन चला।